आवा महंगाई का जमाना, बलम थोड़ा जम के कमाना। आवा महंगाई का जमाना, बलम थोड़ा जम के कमाना। सासु गारी द्या है, ससुर गारी द्या है, सासु गारी द्या है, ससुर गारी द्या है, सासु गारी द्या है, ससुर गारी द्या है। हाँ, सासु गारी द्या है, ससुर गारी द्या है। हाँ, सासु गारी द्या है, ससुर गारी द्या है। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। हाँ, नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। हाँ, नैहर में नाही ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। आवा महंगाई का जमाना, बलम थोड़ा जम के कमाना। हाँ, आवा महंगाई का जमाना, बलम थोड़ा जम के कमाना। अब बड़कई जिज्जी, का बनी? आलू के सब्जी बनवइहैं का अम्मा आज? हाँ, आलू बनवइहैं, वही मा जौन है कद्दू मंगाइनी पुरवा से। काहे एक लड़िया कद्दू आए हैं काल्हि, वह कद्दू गबड़ के वह चली सब्जी आज। आ उर्दे आ मटर के दाल आ चाउर आ रोटी सेंक लीन जाई। आ सब्जी बना द्या है, गाँव के आही चाचा लाग हैं तो उनका करत हैं यह काम बनावे ना खाना वाना शादी ब्याह में। तो अपन बैठा बैठा के आलू का सब्जी बनाई द्या है। नाही कद्दू अलुआ के नीक लागत जिज्जी, बियाहे शादिन के जैसे भंडारा का सब्जी बनत वही तना नीक लागत है खाए में। यहाँ घर में बना तो वत्ता अच्छी ना बनी, लेकिन कद्दुआ के सब्जी अगर बियाहे खाइए तो बड़ी नीक लागत, करू करू चरफर चरफर बढ़िया। पाकी वाली आही ना कद्दू मंगाइनी है। हाँ, पेर पेर तो है, पाकिन तो आही सब। ए, यह कहि के दुलहिनी आए जात है, चल पूछा जाए। कहि के घरे जात है मुँह मूंदे, कतना लंबा घूंघट काढ़े बच्ची। हाँ जिज्जी, हाँ, बजिया लगा, बजिया। चलो, इके नेरे चला जाए दुलहिनी के। अरे यार दुलहिन रुका, कहि के घरे जइहा बच्ची, बड़ा लंबा घूंघट काढ़े हो बच्ची। अब देखे रहे कहूँ खंधा उंधा गिरी ना जाए, काहे से खरिंझा खड़ा हा। हम कहू के घरे जाई, तुमसे पंचन से मतलब। अरे बड़कई जिज्जी, ये तो दुलहिनी मा कहीं भी ते बोलत है। हाँ बच्ची, बेकार पूछबे भयन। भागो, अच्छा हमार रत्ता न राखो, जाओ ऐसे हमका निखरा दियो। खड़ी होई गई का जनी का झउआ मली है तीन की तीन जनी। अरे बड़कई जिज्जी, कतनी गजब के दुलहिनी मा कतना बोलत है, और कहीं भी ती बोलत है। और ये एक सवाल पूछे तो चार ही जवाब दे। भगवान, दादा रे दादा, बपैया रे बपैया, अगर चार ही सवाल पूछबे तो जाना आठ जवाब दे, बपैया रे बपैया। हाँ जिज्जी, अगर 100 सवाल पूछबे तो ये तो 200-300 जवाब दे दे। हाँ? को या तू बच्चा फुसुर फुसुर कर तू हमारी बारे में यहाँ। हमका रत्ता न राखो, निकरा दियो। अरे या निकरी जाओ बच्ची, हम तो यह पूछन कि कहि के घरे जातू है, आऊ का पूछी दीना मारी। अरे हाँ बच्ची, इतना लंबा घूंघट, आ वही घूंघटा के तरिए तरिए इतना बोलती, इतना बोलती कि जवाब नहीं। हाँ तो अब का, तुम हमका का कहूँगा, गंवारी दुलहिन समझे हो का? या जाओ दादा, बच्ची दुलहिन कहूँ से आई हो, हम तो अपने मइके की आहिन बच्ची, कौनो हुआ ससुरे असुरे में नाहिन, बहिनी बिटी आहिन बच्ची, हम तो पूछ ली ना ऐसा नहीं। हाँ, तुम्हारे फायदे के लिए दुलहिन एक बात बताइए देत है। आए तो हमार नैहर या गाँव आए, हमका सबका मानत जानत हमारे नैहरिया में यहाँ। और एक फायदे का बात बताई कि थोड़ा घूंघट कम कर लियो, नहीं इतना लंबा घूंघट काढ़े कहूँ गिर गिरा ना पड़ो। काहे कि हमारे जितने गाँव की गली हैं, जितने खरिंजा रोडे जौनी है, चौराहा से लेके पूरे गाँव तक का कौनो नीकी नहीं, सब उबड़ खाबड़ रास्ता है। कहूँ ऐसा ना हुआ तुम गिर गिरा पड़ो, तो एक खातिन तुम्हारे फायदे के लिए कही थे। अब नई नई दुलहिनी आई, पिछौरा छौरा ओढ़े हुए, आ मोटी मोटी साड़ी हुआ तुम्हार, कहूँ ना दिखात हुआ तो। अरे हम तो तुमका देखेन तो घूंघट काढ़ी ली ना, नहीं हमका कौन जरूरत घूंघट फूंघट काढ़े कहीं। हम कब घूंघट नहीं काढ़ी तो मुँह नहीं बंद करी तो। आए, तो मेहरियन का देख के कौन घूंघट काढ़े का जरूरत है बच्ची? अरे हम कहें तुम बच्चा परपंच न करे लागो, यही खातिर हम काढ़ी ली ना। बाकी तो 24 घंटा घूंघट मा सुनो मेहरिया हम रहित ना, 24 घंटा घूंघट मा सुनो मेहरिया हम रहित ना। अरे मॉडल जुग के पतोहिया हन, यतना सासत साहित ना, मॉडल जुग के कनिया हन, यतना सासत साहित ना। अरे तुमरिया पंचन के आगे परदा में हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने मरदा कई लजाई काहे, लजाई काहे। सुन लिहो कि नहीं मेहरिया, समझ मा आ गवा कि नहीं? हैं? अब हमार रत्ता छोड़ो, आ हियाँ से निकरो। नौ दो ग्यारह होइले, फुट लियो। ये हमार गाँव है, हमार ससुरारी, तुम्हार पचक मइका है, मइके ज्यादा ससुरार वालन के गिनती होत। हाँ, समझ गयू? ए जिज्जी, अरे दादा, कतना मुँह तोड़ जवाब द्यात है जिज्जी हो। फिर फुसुर फुसुर करे लागी परपंच। अच्छा या बता, तुम पंचे कौने घरन की आयु? हम पूरे गाँव मा सबका जानित है। अरे बच्ची, तुम तो नई नवेली दुलहिन लागत हो, अब पिछौरा उछौरा ओढ़े है। आ तुम कसा कतनी पूरे गाँव मा यहाँ सबका जनतू है? अरे तुमका पता नहीं, तुमका पंचन का, पूरे गउँवा मा यहाँ हमरी सखिया सहेलरी हैं, सब एक दूसरे का चैटिंग व्हाट्सएप कर करके हम पंचे हाल खबर सबके घर के लिहा करित है। अच्छा बता, तुम कहि के घरन के आए हो? हम खोले हन पार्लर के दुकान। हाँ, हमरे हियाँ सारी जतनी गाँव की बिटिया बहुरिया हैं, सब अउती हैं पार्लर मा यहाँ, तो सब एक दूसरे का हालचाल खुदे बतावे लगती हैं, तो खातिन जानित पूरे गाँव मा सबका। अरे दादा रे दादा, बड़कई जिज्जी दुलहिनिया तो बहुत तेज है हो। अच्छा तुम कौने घर की आही दुलहिन, तुम तो बता दियो। हम तो नहीं सुनेन कि कहाँ पार्लर खुला है अपने गाँव मा। अरे तुमका का पता, तुम तो अपने मइके मा आई हो ना ससुरे से, तुमका का पता पार्लर खुला है गाँव मा यहाँ। तुम कहि के घर की आई हो, नाम बताओ, हम बताई दई अबहिन कि तुम्हरे घर से को आवत हमरे घर में पार्लर मा। अच्छा यह बताओ दुलहिन, गुटखा का जनतू कि नहीं गुटखा का? वो शायद तुम्हरे पार्लरवा मा अउती हुए। अरे गुटखा का को नहीं जानत, गुटखा का तो पूरा गाँव जानत है। अबहिन काल्हिन तो आई रहा पार्लर मा हमरे। हाँ, फेशियल वेशियल करवाए के गई है बरो ए बरो हमसे। और सुना है कि उनकी अम्मा जानिन कि भाग गई गुटखा, तो पुलिसो जाना बोला लीन है, पूरे गाँव हो हल्ला मची गया है। और गुटखा बैठी रही हमरे पार्लर मा। हाँ जिज्जी, बात तो सही कहत है। तो तू पच्चे को गुटखा की दीदी वीदी तो ना हियो? हाँ दुलहिनी, गुटखा का दीदी तो आहिन हम। अरे तो पहिले बतावे का चाहत रहा, गुटकी तो हमार बिट्ट फ्रेंड है। अब गुटकी बच्ची का बियाहवा हुए वाला है। हाँ, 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 दुलहिन, हाँ, बियाहवा तो हुए वाला है। हाँ, हमका नेवता दई गई वही दिन। मगर दुलहिन एक बात कही, तो खाली हम जानी गन खैर पार्लर वार्लर करतू है, तो गुटकी से पूछ लिया, अब बताए दई। मगर गनवा बड़ा नीक गाए रहे भाई, तुम गाए के फिर से सुना दिया कबार। अरे वो तो हम मारे गुस्सा के गाई दीना रहा है। बताओ ले भला, गुस्सा में गौती तो तनी नीक गम नहीं गौती, जब खुशी में गावे तो का हाल हुए? कौनो बात नहीं, अब की खुशी में गाए के सुना दिया वह गनवा। और 24 घंटा सुनो मेहरिया घूंघट मा हम रहब ना, 24 घंटा सुनो मेहरिया घूंघट मा हम रहब ना, मॉडल जुग के पतोहिया हई एतना ससत सहब ना, मॉडल जुग के पतोहिया हई एतना ससत सहब ना, सास ससुर के आगे पर्दा में हमहूँ लुकाई काहे, अरे मेहरिया तुम्हरी आगे हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाई अपने, खाई अपने पलरवा कई कमाई, लजाई काहे, लजाई काहे। अच्छा, गुटका नेवता दे गए हैं तो बियाहवा में जरूर आयो तुम बच्ची, तिनी का रौनक रही। हाँ, काहे ना, बियाह में काहे ना आवा जाई, अउबे जरूर। आ जाए बच्ची, हम पंचे एबरो एबरो बनवा लेब थ्रेडिंग वेडिंग। कतने रुपया का रुपया लेतू है? अरे, हम फ्री में बनाई देबे तुम्हार पच्चे एबरो। हाँ, ठीक है, ठीक है, बच्ची, भैया बहिनी हो रहे, हमें गुटके के बियाह के तैयारी तो शुरू, आप लोग जानते हो। और गन है बनिया खिया से आलू लिए, तो वह लेके आए रहे ना, और आलू पेठा के सब्जी बनवाई जाई आज, मैं नहीं आज। तो वही मैया जौन अपन लगी है, और उरदिया मटर के दाल, केवटी के मतलब, बनवाई जाई, और रोटी। आप लोग का नेवता है, मैंने पूजा सब जने संझा कहीं आयो साथे, पूजी लीन जाई साथे। ठीक है भैया बहिनी हो रे, तब तक के लिए राम राम प्रणाम। आ हमरे वीडियो को यहाँ एक लाइक कर दिन करे, आ जो कहूँ नए हमारे भैया बहिनी दर्शक लोग आए हैं, वही सब्सक्राइब कर लिए और बेल आइकन जरूर दबा लिए। और भाई शेयर कर दिन करे हमें वीडियो गाँव में यहाँ बिटिया बहिनन के पास, सबके पास, अपनी मौसी, नानी, काकी, चाची, दादी सबके पास शेयर कर दिन करे। और नई दुल्हनिया मैं गाँव के आई, पार्लर वार्लर का काम करती हैं, कोर्स करे हुई हैं। आइए बताइए उनका गाना कैसा लग, बताए जरूर कमेंट करके। तब तक के लिए बाय बाय।